अरे। अरे, काहे? नमस्कार दोस्तों, तो अब हम देवी के धाम में आ चुके हैं। हमरे हियाँ के शक्तिपीठ मंदिर चंडिका देवी धाम है। तो ई सिल्वर प्ले बटन आया है आप सबके आशीर्वाद से। तो हम ई पहले देवी के समर्पित करब, फिर ओकरे बाद आप सबका हम एकरे बारे में फिर बतावा जाए। धन्यवाद। या भैया मनोज अब आ गया। हाँ, आवा, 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 आवा। बढ़त रहा, बढ़त रहा। प्रणाम। जय हो भाई। भैया महाराज चढ़ावा। ले, अब आप पहले आपके हाथ से। भैया, हमरे प्रधान जी हैं ग्राम सभा के, तो इनके हाथे से जौन अटे देवी जी को करा जाता है। ओपन कर। बोला चंडिका माता की जय। खोल दे गुरुजी। ये पकड़ तो। अब आप देवी के का थोड़ा अपन ऊपर दें। जय। हाँ, हाँ, बिल्कुल। ले आवा, मनोज। प्रताप बाबा, भाई, संजय। बाटे, बाटे, बाटे। तो भैया, बहुत बहुत आप सबका आशीर्वाद रहा। हमरे हियाँ के शक्तिपीठ माँ चंडिका देवी के धाम आई, बहुत विख्यात है। और आपो सबसे हम आग्रह करते हैं कि आप सब भी आवें, हियाँ दर्शन जरूर करें। एक बार माता जी के जौन अटे वो करा। ये सब पुजारी जी हैं। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। और यहाँ देखा, ये गुरु जी हैं, पंडा जी हैं। हाँ, देवी के सेवक हैं, यही सबे मुख्य सेवक हैं। अरे, सब दर्शन करे आए हैं यहाँ। बोलो महावीर बजरंग बली की जय। जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी। स्वाहा सुधा नमोस्तुते, नमो देव्यै महादेव्यै शिवाय सत्यं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नीतः प्रकाशताम्। ओम श्री हनुमते नमः। यस्याः प्रभावमखिलं भुवनमनन्तो सा चण्डिके जगन्माता बलं तं च क्षम्यतां परमेश मङ्गलमस्तु। फिर आप प्रसाद दे लें। सब जान। अंदर जा, अंदर। बजरंग बली लगा ढाई दे। हाँ, ऐसे ढाई दे। हाँ, हाँ, हाँ। सामने निकाल दे, पूजन करा दे। येन बद्धो वै राजा दानेन्द्र महाबला, तेन त्वां सदा रक्षे मा चलमाचले। नमो देव्यै महादेव्यै शिवाय सत्यं नमः। प्रकृत्यै भद्रायै नीतः प्रकाशतां। श्री चंडिका देव्यै नमः। मंगलमस्तु। कल्याणार्थ मंगलमस्तु। पुष्प चढ़ा दे। जा, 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 जा। संजय। मनोकामना सदैव सिद्धि कल्याणार्थ। असल में उनका जाए के रहा हुआ। हाँ। एकरे बंदर है। तो भैया, देवी जी के जौन अटे सब समर्पित कइ के हम सब प्रसाद उरसाद चढ़ाए के अब आए गए ही। अब एक आगे के जौन अटे जौन भी प्रोग्राम करे के है, उ घरे पे होए। हाँ, फिर आप सब देखिहैं। बहुत बहुत धन्यवाद आप सबके, आप सबके आशीर्वाद से। बिल्कुल, बिल्कुल। भैया, देख ले। ये सब आप सब के हकदार हैं, हम ना हैं। बिल्कुल, बिल्कुल, हम सब तो का है। आप सब अगर सहयोग ना करे होते, प्यार दुलार से भैया जान ले, हम सब खड़ा है। और का? ठीक है। के लिए बहुत बहुत धन्यवाद आप सबका, आशीर्वाद ऐसे कृपा दृष्टि बनाए रहे। अब मान ले सिल्वर आए बा। अरे ले ले, ले ले, वीडियो ले ले ना। ले ले। देख लिया, प्रसाद ले रहे हैं। बात टाइप बननी है, बताओ। ठीक भैया, फिर फिर आगे के प्रोग्राम जौन आटे, आप सबके जौन ते घरे दिखावा जाए। लावा इनका दइ दी प्रसाद। दइ दे। बिल्कुल, बिल्कुल। ए, उहे वाला लेता रहन हनुमान जी वाला। वही वाला है ये। अब दे दिखा दे। ले आ। ले, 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 ले। अब हम फोटो खिंचाउब ना। अब ओका ले लिया। अरे, काहे? ले, ले। निकल, निकल, निकल। फोटो जा, ले ले बा। ओम आदित्याय स्वाहा। ओम सोमाय नमः स्वाहा। ओम भौमाय नमः स्वाहा। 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 अधिदेवता ब्रह्मणे नमः स्वाहा। स्वाहा। अधिदेवता इंद्राय नमः स्वाहा। स्वाहा। अधिदेवता इंद्राय नमः स्वाहा। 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 सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ। करे के पड़े, नीचे धरा जा छोड़ा, तब लेके जा दुनो जनी। एक फूल ले जाते में खड़ी धातु अब आ रही है। जा, किनारे जा, किनारे जा, एक बूंद होए हो माँ। जा, का नहाए के बाद। चला जा, हो कहूँ। ललन रघुनाथ कला की, जाके बल से गिरिवर काँपे, रोग दोष जाके निकट न झाँके। अंजनी पुत्र महाबलदाई, संतन के प्रभु सदा सहाई। दय बीरा रघुनाथ पठाए, लंका जारि सिया सुधि लाए। लंकस कोटि समुद्र सिखाई, जात पवन सुत बार न लाई। लंका जारि असुर संघारे, सिया राम जी के काज संवारे। लक्ष्मण मूर्छित पड़े सकारे, आनि सजीवन प्राण उबारे। पैठि पताल तोरि जमकारे, अहि रावण की भुजा उखारे। बाईं भुजा असुर दल मारे, दाहिन भुजा संत जन तारे। सुर नर मुनि आरती उतारे, जय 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 हनुमान उच्चारे। कांचन थार कपूर लौ छाई, आरती करत अंजना माई। जो हनुमान जी की आरती गावे, बसि बैकुंठ परम पद पावे। लंक विध्वंस कीन्ही रघुराई, तुलसीदास प्रभु की रति गाई। आरती कीजे हनुमान जी लला की, दुष्ट दलन रघुनाथ कला की। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो बजरंगबली महाराज की। बैठी रहा, बैठी रहा, ऐसे। कहीं छूट गया तुम्हारे। हाँ, आरती दिखा दे। हाँ? हाँ, लेत ही, लेत ही, रुक जा। आपको सब कर लेंगे, वो दान कर दिया। मैं खेल दिया, नहीं लेनी चाहिए, गोदान कर। बताओ, गोदान का नहीं बताओ, क्या ही दूध? और का बताए, यहाँ से बोला। हाँ। गोदान। ले, फिर से करा दे, का करे? चला, चला। है ना, ले तो इतना दही धइ ले आप। दे, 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 हमें फंसा दिए। है ना, पैती यह बा। उसे यह बा। ले, है ना, ले। छोड़ा दी, गांठ हाँ, जा। बांध, उछल ले, जा। जितेंद्र लावा, फिर अब यहाँ आगे प्रोग्राम होइ जाए तब तक। आई प्रसादवा पहिले बंटवावा। बंटवावा जाता हूँ, देव सिल्वर प्ले बटन ये बताइए। नमस्कार भैया रे, भैया राम गुप्ता कॉमेडी में आप सबको स्वागत है, अभिनंदन है, वंदन है। आप सबके आशीर्वाद से, हमरी पूरी टीम के मेहनत से और हमरे गांव वालन के आशीर्वाद से आज हमका ई सिल्वर प्ले बटन प्राप्त भय बा। और ऐसे हम चाहित है कि आप सब ऐसे कृपा दृष्टि आपन बनाए रहिए और आप सब आशीर्वाद बनाए रहिए, तो फिर ई तो सिल्वर आ, हो सकत आप सबका आशीर्वाद रहत गोल्ड आवे। लीजिए सर। भैया, एकर हकदार हमार पूरी टीम है, हैं? अकेल से कुछ ना होता है। कौनो भी चीज़ हो, अगर एक संगठन है, मजबूत है, तो वो हिसाब से ई सब आज देखे के मिला है। आवे कि सिल्वर प्ले बटन भैया, ई मान के चलें आप कि अप्रैल या मई में, अप्रैल में, लास्ट अप्रैल तक ई सिल्वर प्ले बटन आइ गए रही, लेकिन वो अब ओपन कीन जाए तब मतलब टाइम थोड़ा वो होत रहा, तो आज एक मौका हो सत्यनारायण भगवान के कथा सुन के और चंदिका देवी धाम मंदिर जाए के, तो ई पूरी टीम हम आए, सबका प्रयास रहा है, या माई बाटी। और का? माई? ऐसे माई, ऐसे, ऐसे। बताए दे सबका। हमका मिला है सिल्वर बटन, ये सब पब्लिक इतना जुटा है, तेकरे सामने प्राप्त भा बाटे और सब ऐसे बनाए रहा, हमारा आगे और बढ़े, हमारा लड़कियाँ सब खुशी रखे। माई, ए मुराजिया, ऐसे ही रहे। भैया, हमरे माता जी यही, हाँ, ये माता जी है, ये हैं दो दो माता जी यहाँ, हाँ। आओ मैडम, रीना। ले, पकड़ ले सब भाई। अरे ठीक है, ठीक है। ठीक है। ठीक है। ए संजय भाई। मनोज भाई पीछे। मनोज, हाँ, बात है। दुबे जी। होइए। ठीक भैया, तब आगे प्रसाद वितरण होता है। और जगह जगह भैया सब खाए को आई जात जा आपस। अरे, कहिए बताया, हाँ, फिर वह ना? फंसा दे भैया। एक बार दिखा दे। सबके भैया, पूरा जा, सब आए यहाँ पूजा में। बुलावा जाए चाचा। हैं? बुलावा जाए कौनो प्रोग्राम। अरे कीन जाए, सबको बुलावा जाए भाई, कुछ वो हिसाब से ओकर कोशिश करे के पड़े, वो हिसाब से सब चीज को करे के पड़े, तब बुलावा जाए ना। अरे हे भैया, तोहार गोड़ धरब बहुत जरूरी बा। महंगा है, महंगा है। ओमे ढेर चीन्हे के पर तो कुछ पतो हो वहाँ ना। खुश रहा, मस्त रहा। वह कहा था। आवा हियाँ बैठा, हुआँ अंदर बा। आवा। 2 बज गए, देखा, 2 बज गए। जय श्री राम। जय राम। अरे, अरे, तू भाई नहीं है तो गोड़ धइले। अरे, सबके रुकी रहा, काहे हलबुलान यहाँ? पानी लेता हूँ, तू दे दे तू। आराम से, आराम से, संजय। हुआँ दे दे, दे दे उनका, बिट्टी हरन के दे। आराम से। हाँ, हाँ।